यार, चला सोइ गए, बतावा। भैंस कहीं यार, भैंसिया कहाँ बाटे यार, पता ही नहीं चलता है। अरे देखी भैंस बताई यार। कौनो यार हमरे घरों में नाही रहे, बतावा भैंस पड़ी है कहाँ यार, तेरा। बतावा हमरे घरे वाले एकदम पकड़ाए गए हैं। दिखत है, भैंस बांधी है हमारी, बतावा, परेशान है बेचारी। देखा, पानी तक नहीं आवे। पानी पीबू, पानी, पानी? हाँ, पानी पीबू, पानी? अरे, कहीं मस्ती करता है, हाँ, कहीं के पानी पीबू? ये यार, ये भैंस मर गई, बेचारी भुखान है, पियासी है यार। ये वाह, बहिने जाते हम पानी लेके आते। रुक जा भाई, पानी लेके आते, तोका पियाई के हम, रुक जा। ई ललउआ साला, जब से हम नलका गड़वाए ही साला, तब से साला इतना पानी यूज करता है, हमका पानी काम ही ना आया है। का करी, एका सारे के हमको समझ ना आया होता है। एक दिन ऐसे नलका तोड़ दे, नलका बिगड़ गया साला, 1 रुपया ना दे, ऐसे परेशान हो गया, मंगता हो गया है साला। आज चलते एका बताई, आज ही साला दिखाई जात ना, एकर हम आज ऐसी तैसी, आज एका सारे पानी न भर दे। बतावा, हमार पड़िया बेचारी पियासी है, बतावा, गम भरे हैं, भर ले पंडित, पड़िया पिया है पानी हम। बतावा। ये साला ललउआ, एका इतना समझाए सारे के, आज एका हम बताई थी, गोदी, एका सारे के आज हम बताई थी। पनिया न भरात है यार, ई कब तक भरत है? का बा? का बे ललउआ? का बे? बेशरम साले। कैसे बेशरम बे? जौन जौन गोदी पेलब लाल हुई गया गांड तो साले, कबे नलका गड़वाए पैसा दे देता है? कबे 5000 दे रहे, कितना दिन दे रहे हैं? 5000 कब देबे तै? पागल है का बे? 5000 दे जब गड़ात रहा ओकरे पहले तो कहे ना कि पैसा अरे तो सारे 5000 में ते जिंदगी भर पानी भरबे बे। अरे भीख मंगा सारे ऐसे रहबे। सुधर ये। चूतिया सारे जब भैंसी के हमार को पियासी या भैंस पानी भरे दे, बात समझा करते। दूध पिए से तय हम दे। अरे दूध हम पी खरीद ले ओकर हमरे घरे से दूध। अरे जब पैसा दे खरीदे, पानी दे खरीद के आओ, भाग में साले। 5000 रुपये दे, 5000, 5000। अरे 5000 में कई साल पानी भरबे चल, हट, हट। अरे साले तू हमका मारे आया है, हमारे नलको अभी हमारी देखा था। देख कलउआ तोका कहा थे, शांत रहो, पानी भरे जमा पड़िया पियासी है। साले पड़िया पियासी है तो जाए खरीद के पानी लाओ। जब दूध सारे हम खरीद के यार, कहाँ है? एक कलउआ तोका कहा थे, पड़िया मार पियासी पड़िया मर जाए, पानी न जाए सारे। क्या बात करे? न जाए। ठीक, ठीक, हमार बात समझ लेते हैं। ध्यान से सुन ले हमार बात। सुनाते। पड़िया के हमका पियाओ, ओकरे बाद ते बकवास करे, जौन करे। बकवास अबहीं होए, पड़िया बाद में पिए। अरे, तो पड़िया कहाँ पे हट जा, हम खाते कलउआ। तोका सारे, अरे, अरे, हम अरे। गुंडाई करबे सारे। तोका हम कहा थे, छोड़ देता है, छोड़ देता है। ना छोड़ा तो का कह लेबे? जिंदगी भर तो ठेका ले ली पानी पिए। एक कलउआ हम तोका समझा देते हैं, एक दे हमार बात मान ले, हमका पानी भरे दे, हमार पड़िया पियासी है। ना भरे दे पानी। बारह पानी आज ना भराई दे। बारह बात आज कोर्ट कचहरी हो जाए पानी। चाहे जवन करे के तोका ते कह ले, लेकिन हम पानी भरे बा। पानी ना भर देते। भैंस मर जाए। बार बार काहे फेरा था बे? अरे बे, हम फेर दे सारे ते गिर जाबे। अरे, बतावा, तोरे दिमाग काम नहीं करता है, तोर कलउआ पानी भरा दे, हमका कहा था तो का हम पानी भरा। हमका ही बताओ सारे, 5000 रुपये में कई साल से पानी भरे, बताओ, कई साल हो गए? 5000 वाली बात है ना? हाँ। 5000 वाली ना? हाँ, बात। आज का नलका गड़े कलउआ, देख का नलका गड़ा पैसा ना बे तोरे पास गड़े? पैसा साले गए। मांगे जी ना सारे ना, मांगता सारे। मांगता है तो का? देख आज का हम पानी कैसे नलका गड़ावत है। घाट तक आगे से कहा थे आगे गड़ाई लेबे ना, हमका बताओ गड़ाई लेबे। तोका दिखावत है, चल देख। आँखी से देखत रहबे, ऐसे गड़त रहे। मांगबा, भीख मंगा भाई, चंदा मांग के नलका गड़ौबा। रोज रोज का आज हम नाटक खतम कर देबे। आज एक बार एक दुआरे आओ ना हम सारे, चाहे जवन हो जाए हम। ये मंगता सारे हमका चला हाँ गुंडाई दिखावत। जा सारे, आज के बाद अगर दिखाई पड़ गया दुआरे बताए। चला आवत ही, आवत ही, देखी के भाई साले इज्जतदार होबा ना, आज तू नलका गड़वाई लेबा। चलते तोरे खुने देखी के हम रुक जा। कुल्ला कैली चली सारे, कुल्ला ना करे। आज कलउआ आज हमका बड़ा ताव देहे बा ना समरसेबुल के। आज हम साले समरसेबुल, आज का अगर ठेकेदार मिल गए ना तो हम आज का हरिचंद प्रेमचंद भाई घर है का लागत है, लागत है हम देखा मोटर वोटर रखा है लागत पाइप और इन्हें के घर आते ना, उनका देखी, देखी तो हो। ये ठेकेदार प्रेमचंद भैया हरिचंद कहाँ है भाई? भैया निकला यार, प्रेमचंद हरिचंद भैया कहाँ गया? अरे सुबेरवा सुबेरवा सारे ना बोलावे लगे ना। कौन है बे बोलावत रहे? ये है यार, हाँ? पूजा पाठ करे में दिक्कत देता है यार, ऐसे के है? ये हल्ला ना मचाते भैया, ठेकेदार हमका समरसेबुल करा भैया, ये बिना आए है यार हम। चला भैया ठीक है, तो काम हो जाए। और हरिचंद, ते कुर्सी उर्सी लिया के लगावा फिर। हाँ। चला। अरे यार हरिचंद भैया, ले आओ कुर्सी, ले आओ, कस्टमर आए हैं, ले आओ कुर्सी लगाओ पहले, जल्दी ले आओ फटाक से। हाँ भैया, प्रेमचंद लेके आवत बाटी। अरे यार भैया। ले भैया। हाँ? बैठा भैया। बैठे भैया, आप बैठा, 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 बैठा। अब भाई कस्टमर है ना? हाँ भैया, हाँ। अरे ननकउआ, ले आबे डायरी वायरी कहाँ? ठीक है चाचा, लइके आवत ही। यार भैया, प्रेमचंद भैया, यार हमार समरसेबुल गाड़े का है, जान ला कि बहुत हमरे इज्जत की बात है। अच्छा। हाँ, कलउआ हमका हमरे जान ला बल्टी एकदम हटा दे, हमरे पड़िए बेचारी पियासी रही। हाँ। पियासी पड़िए रही, ओका हम बतावा पानी पियावा बिना करे, लेकिन कलउआ इतना हरामजादा है कि हमार बल्टी हटाए दे, सब जान ला कि इज्जत हमारा। घबराए ना रही, समरसेबुल लग जाए, आप घबराए ना। बस भैया, आपसे यही उम्मीद ही रहा कि प्रेमचंद भैया आज हमरे किहाँ समरसेबुल गड़े आज चाहे। आज लागे। हाँ। आज का आज लागे। हाँ, चाहे जैसे, हाँ? झगड़ा उगड़ा भाई का हुआ? अरे यार भैया, अचानक यार भैया, तो हम समरसेबुल गड़ाए रहे, पैसो दे रहे हम ओका, कलउआ के। सुना है भैया? हाँ। समरसेबुल आज का लग जाए, 25,500 का है भैया समरसेबुल। यार देखा यार भैया, ताव वाली बात है यार, इतना अरे, ओमे जिंदल का पाइप डाला। अरे यार, मोटी वाली जना जाए, तुरंत भैया, जौन पाइप लग जाए ना, जान लग जाए तो याद करबे, कबे हाँ कतौ का रहे लगवाए रहे हैं। अच्छा। हाँ। तब वीआईपी काम होत भैया मेरे की। अच्छा, तबे नाम है यार, तो वही चीज ना। हरिचंद, प्रेमचंद भैया फेमस है तो। हाँ। ठीक है भैया, अब लेकिन देख ले यार भैया, आप हाथ जोड़े, गरीब आदमी है बहुत हम, कुछ समझ ले। यार, बहुत दिक्कत, तू सुबेरे सुबेरे पहली बात आए यार। चला ठीक है मुला, मैं बोले जाए, हम तोहका 20,000 रुपये तोहार पूरा लगा देते ही हम, हाँ? भैया। ठीक है। ठीक है। ए भैया। हमका लागत है लड़ाई झगड़ा बेहतर है, हाँ। समझ के देख ले। हाँ यार, सही कहा था ना। भैया। मुला सुना, ई केस बताया जिन, 25,500 नीचे ना लागत है, हम लोग को बता, तोहार बात है। हमार सबका रेट खराब हो गया है भाई। ना भैया, हम बताओ ना। हाँ। समझ के लगाए के भाई। चल ठीक है, तोहार 20,000 में भाई संजय सब सामान पहुँच जाता है, तोहार समरसेबुल आज के आज लागे था। ठीक है भैया, समरसेबुल हमार गड़ जाए। ठीक है, ठीक है, ठीक है। लिख लें भैया, हाँ, लिख लें। लागत हो, तुरंत हमरे दुआरे। अरे, सब पहुँच गया भैया, सामान सब पहुँच जाए। हाँ, चलो ठीक है, हम लिख लें। चलिए, हाँ। चलिए, फिर तय हो गया है ना? हाँ, हाँ, भैया। हाँ। भैया, ए भैया, हाँ। तोरे घरे रास्ता जा है, गाड़ी वाड़ी जाए के ना है? अरे भैया यार। चार चक्कर लाद के ले, ऊपर समनवा, मतलब रास्ता है ना, घर तक चला जाए। अब हमरे खियाँ प्रधान हैं, बनवाए दे हैं खड़ंजा, घास ओस जाम गया है। हाँ, ठीक है भैया, रास्ता। चल, ठीक है, पहुँच जाए समनवा के ना है। अरे, बहुत आराम से पहुँच जाए भैया। चलो, ठीक है, ठीक है, संजय का आप सामान समझ गया। अरे यार, मेरे आया, कम से कम भाई, हमारे सबका सीने की खराब। अरे यार भैया, अबे कहा था यार। लड़ाई झगड़ा भा है, बस उठा था, चला जाना, बयाना ना बट्टा देता है, बस उठा था, चला जाता है। बस भैया, गलती हो गई, भूल में चला गया, जान तो दिमाग। चलो ठीक है, दे बयाना, हम गाड़ी बुलवा दे, हम भेजते गाड़ी हम। कलउआ की वजह से दिमाग काम ना करता है, तुरंत देते हैं हम। जान ला कि इज्जत हमार जाए ना। अरे घबरा जिन, इज्जत तहार न जाए बहन, संझा सुवार समरसेबुल चालू हो जाए। ले, आपके 10,000 रुपया दे देते हैं और बाकी समरसेबुल गड़े के बाद 10,000 दे दे। ठीक है। हाँ भैया, ठीक है, ठीक है। चलते हैं ना? चला भैया, चला फिर, जय राम, हाँ? चला भैया, जय राम, जय राम। अरे जा, जा, गाड़ी पहुँच जाए, जा, हाँ। जा।